लेकिन जाओ यहाँ से। जात त बटबे की। हाँ, जात बटबे की। का? कौन हाथ से ना छूटाई। जब हम जाई को तब इतनी नहीं करे लगी। हे भगवान, बतावा, 6-7 बजे भगवान इतना आँखी दिखाई देत हन कि पूछा मत। एक तो कोहड़ा करैला जौन है, इतना घास फूस होइ गया, अब अकेले निकारा निकारा ससुरी के इतनी गर्मी में परेशान हो जाइत है। भगवानो पता न का लखे हैं, खादो साद लिया के हमें करेला में डाले डूले के बा, कोहड़ा में डाले के बा, मार दुनिया भरे का जनी कहाँ से किरौना लग जात हैं, किरौना लग जात हैं, ऊपर से भगवान इतना तेज लख देही तो कुल झौंसाई जात बा पेड़वई। अब तो लागत 4 बजे आई घास फूस खेते में निकारे के परे, नाही तो ई घास निकले वाला नाई बा। 5-6 बजे जौन है इतना घाम होइ जात है, दिमाग खराब होइ जात। का करी तोहे सब बिना, कवन दवाई लियाई छिड़की? हे दीदी। का हो? का करत? खेत निरावे चली जाऊ तू? का करी? कहत रहे दीदी। हम जात भाई, हमरे भैया के शादी है, जवन हो 4-5 दिन रह जाता। 4-5 दिन? अबे तो तू कहू जुलाई में बा, अब तुहे इतनी जल्दी 4-5 दिन लग गए। मतलब बड़के बाबू के लड़के बा खाई ना, हमरे भैया के तबे 4-5 महीना बाटे। और कहत रहे कुछ पैसा दे दे तू, तब हम अपन व्यवस्था कर ले, तो आज चली जाई। कहाँ से देई? अब भैया साग सब्जी में पानी सानी भरवावे के बा, के दे एकर? तो दीदी, अब तू हमरो भतारे कमाई लेत हऊ, अब भैया कमाते ही हैं, तब जब मांगे तो तू सीधा ही नहीं क्या देत बस, हमें। बोल, इहे सुने के बाकी रहा है। काऊ बाकी रहा? हाँ, इहे सुने के बाकी रहा तो है। जब हमका जरूरत लागे तो मंगबे करब ना, तोसे मांगब जब बाहरी मांगे। एक बात बताऊ हमें तई, तोके देते नहीं अलग से? नहीं, 1 रुपया नहीं। झूठ जिन बोली। हम झूठ नहीं बोलत है दीदी, अगर हमें देत होते न तोसे आइत मांगे क्या? हाँ, झूठ जिन बोलू हमें। बिना कुछ पाए हुए निक निक का साड़ी, इन्हन साड़ी तो हम नहीं तुम्हें खरीद के दे रहे। तो नैहरे से मिला बिल्कुल ना। हाँ, अरे कुल बहाना छोड़ा, ये कुल मेहरारून का आदत है। जब कोनो चीज ना मिले तो नैहरे से, जब कोनो चीज ना मिले नैहरे से, जब घर में कुछ पूछ जाए कि ई कहाँ रहा, नैहरे से। तू हमेशा हमका गलत ही समझत हो, लेकिन हम गलत है ही ना दीदी। तब अब 2-4 दिन रुक जा, 10 दिन, खेते में पानी सानी सिंचाई करे के बा, पानी सानी भरा जाए, उ पैसा कौड़ी दे के बा, तब तक जौन है आए पैसा तब तोहे दे देब, चली जाऊ आराम से। तो आज हमरे बड़के बाबू के लड़के के शादी है ना, 3 दिन बाटे, तो अब आज ना जाबे तो सब का कहिहैं, कहीं बियाह दिन आइन खाए बिना। अबे 3 दिन में ना, जौन दिन हमका पैसा चाहे। जौन दिन जाए लगबो, ओस दिन देब, ढेर पैसा पैसा जिन करे। सहूलियत से कहते समझ में नहीं आवत बा। दीदी, तू चिल्लाए वाला जिन जीता करे। ई ना आज के डेट में केहू मेहरारू के मनसेधू कमात रही, तू पैसा ले ले धरत यहू। अबे दूसर मेहरारू होती ना, लड़के ले लेती तोसी। पैसवा धरत ही ना, तो घर दुआरवा कहाँ से बनी जात बा? पहले जवन आगे जरूरी बा ओका देखा, घर दुआरवा देखू, हमरे ना ज्यादा है। तोहार खुद के भाई के शादी रहे ने, तब तोहे भेजब। अब तोहे जाए के जरूरत ना, ना बड़का बाबू, न बड़की माई। कैसे ना जाए? हम जाब। जा। हमका पैसा दे। ना देब, जा। कैसे ना देब दीदी? तू हमेशा जबरदस्ती काहे बतियात हू? हमरी इतनी यहाँ खेते में कचर कचर जिन करा, समझ गयो? गाँव देश देख कहिया देवरान जेठान के महाभारत शुरू होइ गए। आदत तोहार बहुत गंदी लागत हमें। गंदी लागत है, अपने भतारे कमाई मांगत है, तोहार थोड़ू न मांगत है। तब भतारे सबने बोल दे, अब हमरे लगे जिन भेजा करे, तोहरे लगे भेजा करे, थोकिए थोकिए, घर दुआर आपन देखू कैसे बने कैसे नहीं। ठीक बा, अब हमें बोलू जिन, ओनो बहरू फोन आवे तो उन्हें बताई। तब तो मेरे भतारे के फोन आए चाहिए, आड़े लगी बतिया, यहीं आई ना कचर कचर हमसे करे। यार मोका जोन बोले को बरबरा, तो हम बरबरवाई दे। तोरे सामने मुँह देख करब त नोच न लेबू, तू बहुत अपने आप लगावत हो। नोचे के ना, पकड़ थुथुनवा से काट देब। काट देब। बोलत है इतना। ठीक है, भतार एक बोली देखा कैसे निकरता, भतार हमार कमाए कमाए देत, अरे कमाए कमाए देत, अब हम अपन ऊपर ना उड़ावत है, घर दुआर इतना बड़ा खड़ा कर देत, जब में रहता हो। तो रहत यही हमरे बेटवा ना है, तोहरे तो चार ठे हैं, तोहार लइका आज हम भाई बिहान तो हम नहीं लेके रही, हम लेके रहब का हम? तो लाई दू ठे हुई में से। नहीं, हमें ना चाहे। काहे, तू तो मनबे नहीं करबू उन्हने के, पैदा करे हो तू खुद का तो होत है, हाँ, खुद करे है। अब हम आपन लड़का बच्चा तुहे देत है, सौंपत है, तबो ना तू कदर करतू। वही कहत यही ना, हमका बिन तोहार कुल जरा रहत ही भाई, नैहरे से फोन आ गया, तोहार महतारी फोन के, बिटिया हमार तबीयत खराब है, अरे माई आवत है, तब पैसा लेके पहुँच जाबू, तब बिन तोहरे पैसा रहत या, और जब हम मांगी तबे तोहरे जरा रहत ना। सुन, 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 बैठ, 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 बैठ। का बैठी? बैठ, बैठ। का चाहत है तई? हम ये चाहत ही, हमहू जैसे तू जा, तू कूद के नैहरे, हमहू जा, हमरे नैहरे बियाह परब, त हमहू जा। हमें कह दइए तई नैहरे जात देखे बिना काम का। आए त काम के का, तोहार नहीं, तई खाली हमें बताओ कि बिना काम का हमें कह दइए नैहरे जात देखे हैं। हमेशा जा तू। ई जौन बोले के ना, एहर मुँह कइके बोला कर, भुसुर भुसुर जिन किया करा। समझ में आए? भाई, माई बीमार होइ गइन, भैया बीमार होइ गइन, हमेशा जात आवत रहत हू। अरे, तो जरूरत रहत तब हम जाइत है। बहुत इमरजेंसी, हमार मम्मी खटिया पकड़ ले रहे, तब हम गई रहे। तीन आए दिए सम्मत त कौनो कामो नाई ना, गर्मी है, ढंग के परत आटे। हमहू जाई घूमी आई, का जिंदगी भर ही खटे बिना मानी है हमई क्या? एक बात बताओ, बड़का बाबू जब कोई घरे में छोटा मोटा पूजा पाठ पड़त, तब तो ना पूछतन तोके। अब शादी है, पूछे हैं, ना पूछो तो न जाए। कदर ना करतन, तब वो चार गोड़े कूद के चल लेबू। अब हम जाब, हम अपने भाई के शादी बिताए ले, तब ही आइब हम। उनका पैसा चाहे। जा, जा। हमका पैसा चाहे। पैसा ना देब। कैसे ना देबू? जब कह दे पैसा ना, हमसे कुचुर कुचुर लड़ा मत खेत में बिना मतलब का। वहाँ गाँव देश देखी कहीं, वाह, क्या महाभारत है। महाभारत मचावत हो तो मचबे करे ना। चला हटाओ यहाँ नजर सामने से। कहाँ से मचे? न काम न धंधा, कुछ बनाए कि नहीं? कुछ ना बनाए। ले तब आवत वहाँ दे दे रोकड़ा, लाई लूँ। चली जाओ कूद के, हीरोइन बन के। 10 टका जनी के आगे। एक है ना फालतू का मूड पे चढ़ाई, एक तो हमरे देवर हैं, उन्हें कुछ बोलत कहीं, "ए भौजी, तहीं संभारब, अब काऊ हम बोली।" ए, साँड़े संभारे के मान के हैं ना, खोपड़ी गरम करके चली गई। एक तो सबेरे से उठे, भगवान खोपड़ी गरम करे ना, जो बचा खुचा रच के ठंडा रहत है, ए माई आई गरम कर दे। चला इन्हें पैसा निकाल के देई। एक तो उनकर सब काम धंधा नाहीं चलत बा, इन्हें माई के तो पैसा ही पैसा लगी रहत है। जब कुल चीज नैहरे से रहत है, नैहरे से पैसे मंगा के चली जा। दुष्ट कहीं के। बस कर भगवान, तोहूँ जिन लखा इतना। लेकिन जाओ यहाँ से। जात बटबे की। हाँ, जात बटबे की। आई क्या? कौन हाथ से ना छूटाई? जब हम जाई को तब इतनी इतनी करे लगी हैं। हमारे दहिया कचर कचर करत ही। जरा रहत हिया। बरबराउत जिन। सच के। चुपचाप चली जाओ घरे, काम धंधा करू। करत हूँ। जब देखा तब खड़ी हो। भाई बाप, भाई बाप नहीं है। जा चली दुआरे चला, निकला जल्दी से। ये तो आज शकल के बेटा। माई नहीं थे। बोलत बोलत मन बढ़ गया बाबा। अरे तो मन तो हम ही बढ़े है। जौन मूड़े पे चढ़ाए। दुष्ट कहीं यहाँ का। आई, जब देखा तब कचर कचर करत रहत हिन। इनके जना अपना जांगर खेते में जाही, खट के चली जाही, गोरू के भाग, कोयर, बर्तन, चूल्हा चौका कुल करत रही थे। कबो हम काम में भी नोतित ना चला जाए दे, हम काम कर लेते, घरे काम हवई। लेकिन बताओ, हमें नैहरे जाए के बा, पट्टे जवन हो गई, कैसे नहीं क्या दिन हमरे पैसा नहीं चल, तोरे बड़के बाबू को ना जाए के बिया। अरे बाप तो बाप होत हैं, उनके नैहरे केहू मानत नहीं। अपने अम्मी से फोन लगाई, कहत यही ने, पता नहीं कौन दलिद्रे लाए हमार बियाह कई दीन। घंटी जाते। हेलो, हाँ अम्मी, कहाँ बाई, कहाँ ही घर ही बाई अबई। बड़ा नीक घरे बियाह कई दू ना, ऐसा दलिद्र घरे बियाह कई दू, ना कहा करे के ना कुछ। का कही, कुल भतारे कमाई त लई लई, कुल जेठान धरत या, और गए मांगे हमके, "दीदी जाम नहीं रे, पैसा दई दे तू।" कहा थी तोरे भाई के बियाह त अबे 3-4 महीना में ना, का जाबे बियाहे में। ओकरे बाद हम कहे कि बड़के बाबू लड़के शादी है। पट्टई ताना मारे से कहत ये कि अरे कबो तो नाई पूछते ना, तोहार बड़का बाबू तोहार पूछत हन, तो कब बियाहे में ना जाए के बा। अब बतावा, हमरे भतारे के मलकिन यही भाई हैं। हमार किस्मत ये जरा रहा, दलिद्र घरे आवे लाइन, हम का करे आई। हाँ, बस जितना कही उतने के कहत, अरे तोहर नाई कमाई कमाई देते, केकर जौन तू सड़िया दे, सड़िया पहनी त कहत, अरे ई त साड़ी यहीं के नाई है, ई साड़ी ते कहाँ पाए? हमेशा एक एक लक्षणा लगावत रहत हमका। अम्मी और एरियावत नाई है, जेठान है, जेकर जरे ना कहबई करे। जब देखा तब हमरे पाछे पड़ी रहत हिन। कैसे आई बतावा? अगर ऊ आइब ना कुछ हमरे पास रहे, तो वही तोहई ना तोहार घरे के कम से कम दुनिया के छोड़ा, तार पतोहिए ताना मारे ना कि इनके ससुरो घर, ससुरो कोनो कुछ देते नहीं, लेकिन हम ये घरे के शिकायत करे नहीं चाही। का करी माई, कैसे आई? हमरे बहुत टेंशन होती है। एको रुपया नाई न हमरे लगे, भाड़ा किराया चाहे। अब कैसे मनमानी करी, उ कहत हैं कि जहाँ इनके नाई ने। कहते हैं, जब तोहरे भाई के शादी नजदीक आए, तब जाओ, ओकरे पहिले तोहई ना जाए के बा। काउ कही? चला ठीक बा, देखत यही रखा। माई से अपने बतियाई ले, अब काउ करी, कुछ समझ नाहीं आवत है। अब यहीं फिर जर जर आई। हम चलते आपन तैयारी करब, कपड़ा लत्ता भरब, हम जाब, हम रुकब ना। न देही त राने पड़ोसे मांग लेबे, राने पड़ोसे न केहू से पैसा मांग लेबा। बतावा, माई से अपने कहे कि जवन अब ना आइ पाइब, लेकिन हम जाब। हमार कुल बहिन आई, कम से कम ई बहाने सबसे मुलाकात तो होइ जाए। जा पड़ी रहा तू खेते में, राने पड़ोसे पैसा मांगे जाबे त कम से कम सब जाने ना कि इनका जेठनिया कैसन बाटे, तब तोहार इज्जत उछाल होए, घबराऊ जिन तू। आई, आई। सोचत हन जवन हम कहब उहै करैं, त भुला जाई जमाना का कि इनके हम कहे रहब, जवन ये कहें हमेशा लाते थरे दबाए रहत ही, कबो हमारी इज्जत नाहीं करतीन। ए भतार, हम अपने भतारे क कमाई मांगत रहे, उनके भतारे क कमाई थोड़ो मांगत रहे, पट्टे नहीं चाहे दीन है। हम आपन कुछ सर सामान तैयार कर लेते ही जाबे, हम क्रीम पाउडर कुल होई गवा। बतावा, हमरे पुरान पुरान साड़ी बा, एक्को नई साड़ी नाहीं ने। अपना पहिने के रहे, रोज रोज लहरई है, ई पहिनब, हाउ पहिनब। जाए दे, पुरान लइ जाब, तबे त हमरे घरे वाले जनिहीं कैसन बाइन हमार जेठान। आजकल के मनसेधू चाहत हैं मेहरारू हमरे लगे रहे, लेकिन हमार मनसेधू चाहत ना, हमार मेहरारू हमेशा हमसे दूर रहे। घबराई जी। हे राम रे, एक तो इतना सबेरा है निकला, फिर भी भगवान ताक देही इतना तेज कि पूछा मत। कहाँ गइन ये अम्मा? आइन बड़ा बड़ा चल के। छोटका, हे छोटका, कटक जागे। ए छोटका, ए का करत हिन घरा में, घर भर खर भर करे हैं। बतावा, एक साड़ी रख ले, चूड़ियो उड़ियो रख ले, नहीं तो का पता लाग हुआ का हो ए? कैसी खड़बड़ खड़बड़? वाह, बिना पूछे पाछे पैकिंग तोहार तैयार, हैं? का तोसी पूछी, जवाब तो दे दू खरा खरा, अब का तोसी पूछी? तोके जब मना करे है ना कि कहूँ ना आवे जाए के बा, हैं? तो तोरे खुद के भाई के शादी में ना जाए देब, हम बताते पहिले ही। तू हमार मालकिन नाहीं हऊ, जब तक तोहार मालकिन बहुत चलाइल हूँ, लेकिन अब हम तोहार कहा ना करब, ठीक बा? तो फोनवा कहाँ बा? फोन दे हमार आपन। फोनवा का करबू फोन दे, तू? फोन दे आपन। हमार फोनवा का होई? फोनवा। हमरे फोनवा से तोहसे का मतलब? तू ला का करबू लियावा हमार फोन? पहले तो हम मतलबो बतावत है, ले आवा। ले आ फोन दे, देख कहाँ रखे हो। फोन ले हाँ, जा। हमार। जा तोहार जौन या गानी दवाई धरे हैं, कहा तहिन की दहर। अब तू हमरे भतारे से आग लगाउबू? रुक जा। लगाई ले, देखी त हमार का कई लेत है, हमहू पछतात है, दलिद्र घरे हमार बियाह होई जवन। पता नहीं कौने दलिद्र घरे हमार बियाह होई गया। हाँ, गई हो तू रजवाड़े के घरे, पता चल जाते तोहैं। जौन दू दू दिना में ले लुगरी चल बुजरी, बैग तैयार करके निकरी रहा, तो पता चलत, रुकी रहा पहले। तब जात रहा तो हमरे भतारे के लगाई ले, दाग दा, जवन करो कई ले। चुप। अब भाई हम लगाई न उठा। हेलो। हेलो। का हो? हाँ भौजी। का हाल बा? सब ठीक है भौजी, आपन बतावा। आई आपन का बताई, पहले अपने मेहरी के समझावा, जियब हराम कई देहे बा। का भइल? का भा? आई बताओ, बड़के बाबू के लड़के के शादी पड़ी बा, ये चार टांगे कूदी यहीं, रोज कूदी रहत हिन, अब खुद के अबे भाई के बियाह पर अब ओमे चली जाई, एमे जब जरूरी है नहीं? ए, काहे न बात सुनत हो? ला बोला, ओनही से काहे नहीं सुनता हिन, बोला। हमरे हाथ हाँ, में फोन। बोला। भौजी कहते हैं, काहे न बतिया सुन लेते हो? तो कहते हैं, ना जाएगी, तो क्या करने जाता हूँ? हाँ, तू भौजी के गुलाम है ना, तू सुना भौजी के। हम भौजी तोहरे गुलाम ना है, 10 साल से बहुत गुलामी की है, अब हम ना सुनब। अरे बच्ची, तई एकर गुलाम बन जो, तब खुश रही है माई। मर्द नाई बने के रखे हऊ, तू कमाई तो पूरा लेत हऊ। सुन था? हम कुछ ना जाने, हमको 20,000 रुपया दा, हम जाब नैहरे। 20,000 रुपया? हाँ, हम जाब नैहरे। 20,000 रुपया नैहरे जाबू? अगर हमें आज के आज पैसा ना भेजा ना, हम आज का नैहरे चली जाब ना, हमेशा के लिए यहीं रड़ुए रह जाबा जिंदगी भर। हम दूसर बियाह कर लेब तब। सही कहा बच्ची। हाँ, ये तोहार भौजी चढ़ाए हैं ना, ना दूसर करबा, वो तो खुद ही रही हैं। नाही, इनका ज्यादा ही मन बढ़ गयो, कच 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 कच, हमेशा का कोनो चीज समझावन इनके बुद्धि में घुसत नाही। घुसावा तू, हमसे ना घुस, तू घुसावा। घुसावा, उनकर दिमाग खोला, कुल चढ़ाई बढ़ाई के। हाँ, का कहत है? कहत है, जा तुम तो जाए तो कोई दिक्कत नहीं बा, हम दूसर बियाह कर लेब। सही कहा, ई तोहरे लाए बैठबे न किहिन। तू तो बाऊ ना। हाँ। देख ला, देख ला, ज्यादा ही उल्टा सीधा बोलते हैं, वहाँ भर भूर राय देबे नहीं हम। तू हमरे भतारे से के बना तू बतियाई वाली, तू अपने भतारे से बतियावा कर। अच्छा, जब छोट करा चड्ढी बनियान पहिना पहिना नहवा धोआ, बड़े का बड़े भतराई होई गया। पता चड्ढी बनियान पहिनावत रहो और कुछ करत रहो। दाल में नमक काला बटबई किया। मुँह में किरौना पड़ जाए, ऐसे फालतू बकवास करबू हमसे। हाँ, रखा। और उसे नदी गाड़ू तोहरो टाइम ना गया, जब हमार फोन जाता तार फोन ना उठत है। और इनके भौजी के एक घंटे तार फोन उठ गया। अच्छा, चलो, ठीक बा, ज्यादा झगड़ा जिन करो, भौजी जब कहे तो ना जाएगा तो जिन जा, ठीक बा ना? चल बच्ची, ठीक बा, रखत ही। ठीक बा भौजी। हाँ, ठीक बा। हमरे आदत बहुत दिन लीन। ले, जा नैहरे कूद के। जाबे घरे, आज के जा। नैहरे जा। जा कूद के नैहरे, हाँ, कुदवाई हम। जा, तैयार हो जा, आओ जिन दोबारा। आज के मनसेधुअन सोचत हन अपने मेहरारू के लियाई जाई, घुमाई टहराई। बतावा, नैहरे ससुरे चारों ओरी लियाई लियाई जात हन। अब हमार मनसेधु, हम जहाँ जाई अकेले जाई, हमार भाई लियाई जाए चाहे अकेले जाई नैहरे, कौनो बात नहीं, हम चले जाब, आज हम रुकब थोड़ू। गाँव देश इनका जाने ही ने, कैसन बाई ने, हम जाबे करब, अब रुकब ना हम, चाहे जवन हो जाए। बिना चप्पले सप्पले कैसे जाब? जैसे है ना ऐसे जाब। केवड़ियों बंद करबे, ये सब मैं एकदम उबिवाई लेब जेठान। भगवान करे ना ऐसन जेठानी केहू के न दे। खोपड़ी खराब कई धई देत हिन, केतनो समझावा समझा। बैठी हैं। ए रे, हाँ, इधर, इधर, इधर। अब का बोलावत है? इधर आवा, इधर आवा। का है? का तोके बताई हम, कुछ समझा, व्यर्थ चला जात हमार। अबे परौ बियाह बना, परौ बना। चोंगा से मोला जिन बोला है। अच्छा चल, यहाँ, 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 यहाँ। का? अब का बताई, छोट छोट, हाँ, आराम से बाहर आ जाता हूँ। अब छोटवार हो, का बताई हम, एक तो पूरा जिम्मेदारी हमरे मूड़े पर ना। दीदी, तू हमका एक पैसा देबू ना, तो हमें रोका जिन, हम जाब वैसे ही रोई गाय के, केहू से ना आगे हाथ फैलाई चली जाबे। नाही, केहू से हाथ फैलावे के जरूरत ना है। हमार बतिये सुनबे नहीं कर तू। या आधा चैन बंद करे, बड़ी तोहे जल्दी लगी बे, सुन पहिले। अब 3 दिन बा शादी ने। हाँ, 3 काल या तो परों चली जा, परों सबेरहा ही चली जाऊ, तो पैसवा देखत है कि वो भैया बहिनी से उधार ले तोहे देई, अब घरे में बानत कहाँ से देई? अगर मंजूर बा त बतावे। और ऐसे कोको कोको कह के जाबू, गाँव देश थूके कहीं वाह देखा, दुई ठे देवरान जेठान हईन, और सास नाय बा, तो देवरान जेठान आपन खूब धौंस दिखाए देवरानी पे। अगर हम ऐसे चली जाबे, हमरो नैहरे बेइज्जती होए, तो सब हमरे मम्मी पापा के मजाक उड़ाई, बतावा, ससुरैतिन बिटिया बा। का भा? कुछ नाय बा। मंजूर बा कि नाय? परौं जा तो तोहन पैसा दे, आराम से जा खुशी खुशी। ठीक बा, तब दो ठे साड़ी और पैसा हमार व्यवस्था कई दो। साड़ी नाय तोहर लगी? नहीं। हमार बा, हमार पहिने चली जाऊ। तोहार कई दिन पहिनबई? आ कई दिना का, जय दिना हऊ हमरे लगे, तय दिना पहिनबू। दीदी, आपन सामान आपन होत है। अच्छा, अब आपन तोहार होए लगा? तोहार आदत ये गंदा लागत हमें, समझ गयो? बहुत गंदा लागत, आपन तोहार देखत हो। ठीक बा, हम जाते तो। हाँ, चला। और वैसे ना हमेशा मुंह लटका के भागा जिन सीखा करा, अच्छा ना लागत। दीदी, तू कर नहीं कह दे, तू कौनो सामान ना, हमका गुस्सा आ जाता है कि चला, कहीं देती चला, बैग वैग अंदर धरा, तै पानी लियावा, गिलास पानी पी।